ई कौन तू भेष बनाइ लेहे बाट्या? अरे ओ मैडम जी, का भाई भेष भेष बतावत या तू हमका? कवन मैडम? हम तोहार मेहरारू हई। तोहार दिमाग खराब है का? तू हमार मेहरारू ना, हम ननकू कबाड़ी वाले हई। हमार मेहरारू कब्बे भाग गए। हे बिट्टी, इनके केहू कुछ खवा उवा दे, पगला उगला गयन का, जौन ऐसे बोलत हैं? करवा चौथ पूजा गई, अब ओकरे बाद चली बर्तन माजी हम। अपना तो पहुड़े पहुड़े आराम करी हैं। ठीक है। कहो, तोरे मुहना म का लागा है? कहाँ का लागा है? या पूरा मुहना म का लाग बा तोहरे करिए करिए? ए, ये हो लाग होई। अच्छा, ये बतावा। हाँ। करवा चौथ के पूजा गया है और आज कैसे बर्तन माजत है? तोहार बहिन एक नंबर का जगर चोट्टिन है, जान ल्या। ओकरे जान ला जंगल में दीवार लाग गया है, जानती है कि नहीं? अच्छा, तबे तू माजे बैठा है? का करी? माजी न तो का होती, चली हम चार बात सुनी उनके। बुला ले तो साथे साथे वो करौतिन। तू तो करवा सकत हो, मतलब एका मजवा सकत हो आई के। हाँ, मजवा सकी थी, लेकिन हमरे करखा लग जाए, तुम भी नहीं। अरे चला हुआँ अंग्रेज के माई ना बना, आई के गोरवा लगा दे, मजवा ले। ठीक है, मजवा ले। हाँ, धोआ ले फटाफट। का जी सढ़ुआइन? हाँ जीजा। चला तो बाजार घुमाए आई। कबे ये का करे जाइए बाजार? अरे हियाँ घरा बैठे बैठे वैसे उबियाइ गए हुइहैं। अरे तनी घूम टहर आवा करे। हम कहत हई अबे यहाँ बर्तन मजावे बिना, अपना तो खाई लेबे अढ़ाई, अब घूमबे हम धोवत हई, तोरे शर्म लिया तो है ना? अरे कौन शर्म यार, बर्तन धोवा तो अच्छा काम है। जब से भौजी आई ऐसे कितना काम सीख गया तू सोचा, बर्तन धोवा सीख गया, खाना बनावा सीख गया, सब्जी काटे सीख गया, ये सब अगर परदेस जाबे तो कितना काम दे। हाँ भाई, उनके हमारा परदेसो जाइन पाऊ, बता बता तू। काहे ना जाए पाऊबे, कब जाबे करबे? अब सढ़ुआइन जाए घुमाए, इनका टिकिया चाउमीन कुछ खवाए दी, भूखान हुइहैं ना। हाँ जीजा। हाँ? ए, तो का करे हुआँ बाजार गए जाइए, कौन कौन काम हुआँ बतावा इनका, हुआँ हमका बताओ पहले तू। अरे यार, जाती सब्जी लावे के है। ए, अगर हुआँ हमरे सथवा रही ना, दुकनिया वाला सब्जी के सस्ता दे। बात तो ऐसे करता है जैसे इनका शकल देख ले, जैसे लागत है नहीं सब्जी के रेट बढ़ावत है और गिरावत है। अरे देखम नहीं कि यहाँ दुकनिया वाला देखे तो कहे, "अरे यार, सस्ता देइहैं बरे।" अरे देखे ना तो का दुकान वाला इतना सब्जी देते, तू लाऊ न पाऊ इनका देखे के बाद। आ, बता, बता। अरे फोन कर, तू चला आया ना। नाही, तो अब मूड ना खराब करें, कहीं धो दे, बाजार ना लिया जाए क्या है? वैसे तू यार बर्तन बहुत मस्त धोते हैं, इनके धोए के सहूरे नाही ना। नाही, तू बतावा जिन हमका, इनके यहाँ सहूर हम, चला धोआ। तोहरे कितना नहीं ना धोए पाउब जीजा। ये है, जैसे तोरे करिछा लागे, नजर न लागे। बतिया तो बहनियन खान बोलत हुई एकदम बेकार बेकार। और कहा दिया हम तोरी खान नीक न कर पउबे। हाँ, तो तू बहुत नीक माजत है। आइए तो। हाँ। भैया हक दे है का ये? नेल पेंट आटई। कौन पेंट? नाखूनी आटे, नाखूनी। नाखूनी आया। ए, पियर पियर लगाए, हम कहे यार भैया हक दे यार पियर पियर एकदम। बर्तन धो लेवे फिर। अरे यार ढेर बर्तन है धोवे दे, समझे ना, हमार मूड ना खराब करा। तोका यार वैसे कौन काम है? तोका ये बर्तन धोवा, खाना बना ले बस, सोवाइन के तो है रात में। रात में सोवे का तो का मतलब है, जब ये इतना है आज ढेर हो गया है आज। हम जाते दीदी भेज देबे। तू चलबू ना सढ़ुआइन, हम हाँ, जाई। चलब। चल तई माज ले बर्तन। चल। अरे बउरा ये बाटी, सढ़ुआइन हमार लाई लाई घूमतिया, हम ये बर्तन धोई। अबे तू बर्तन नाय माज भया? नहीं, हमरे 10-10 हाथ आए, हम जौन धोई ले बतावत यह। दुई हाथ आ जौन हुआ, पहले ढंग से चला ला, 10 हाथ होइ जाए तो उ काम करबे। और ई बताओ, तू हमका मारे जाता है ना? मारे ना जाते, तुहिन कह दिया दू दू हाथ चलाइ ले, तो हम कहे कि चलाइ लिए कि खा लिया है। तो अपने मुँह न चलावे के ना कहे, ठीक बात ना? अपने मुँह न जौन चलाए, उहे बहुत अच्छा लागत है तू। हमरे बिट्टी कहाँ गई? ये चैनिया खोला ये तो। का बा चैनिया में? एम तोरे बिट्टी के धरे ही, ई बाटी। रे तनी नान भरे के नान तोरे चैनी में आई जाइयो, ठीक बा कि नाय? हम तोरे बिट्टी के हियाँ रखावत ही। अरे तो देखे तो बे का तुम्हारी बगल जात कि देखबे ना बे, दुआरे बैठ के माजत हा तो। रामदेव लिया गए बाजार। बाजार? हाँ। उनका लिया को बाजार चला गए? हाँ तो चटपटा खवासी नहीं, तोहरे बहिनी तो चार हाथ एक जीभ हमके कहत ही, हमेशा लबलबान रहत है। हम कहत है चटपटा हियहू लाए सकत रहन, उनका जरूरी है लबर लबर के एक बाजार जाए का भाई आवे तो आज उनका बताई थे हम। दुकानदार सब्जी सस्ता दे, एम न लिया गया है। अच्छा, तू दुइनो भाई हमार बहिन देखाए देखाए वहाँ सब्जी सस्ती लावे जात है, आए? हम रोकत रहे, हमका जिन फालतू बोलू, नहीं मुँह न मार देब, ये फक कर हम बता देत ही। आइसक्रीम ही खान। हमका फालतू बोला ना, ठीक बात ना, हम सोचे सब्जी सस्ती खातिर भेज दे, आ तू ही उनका। हाँ, हाँ, हम तो कहे का तो धोआ ले आई के। रहे दा भाई, आवत उनका आज हम जंगर चोट्टिन जहाँ जैसन तू बाटू, वैसन तोहार बहिनिया बा। अच्छा, हम जंगर चोट्टिन यही आए? चलिए। अरे, कम से कम कभो कभार तो हेल्प कराए ले करा। हाँ, तो एका माजम जाती दुआर बहार। ओका हियाँ हम लाए के पछतात है, का बताई ससुरी के। सढ़ुआइन हमसे कर लो शादी, रहोगी हरदम अमीरी में। झगरू और मांगू दुई गो देवर, पा जाओगी फ्री में। पहले ढंग से साइकिल चलाओ, गाना बाद में गाया जीजा। अरे सढ़ुआइन, इतना बढ़िया गाना सुनावत है, तबो कहत है बाद में गाना गाया। कहत ही सढ़ुआइन? हाँ। बाजार में का का खाबू? चाउमीन, बर्गर, पिज्जा, बहुत कुछ खाबे। इतना चीज खाबू? हाँ। अच्छा, तू इतना खाबू तबो ना मोटात है। पता नहीं क्या है। कसरत करत हू का? ना है। अच्छे। अच्छा सढ़ुआइन, कब जाबू तू? दो चार दिन में चली जाब। इहे चली जाबू, हमका अच्छा ना लागे। ये पुरान टीना होए, कटरीना होए, प्लास्टिक होए, नाड़ा होए, कौन तरे गाड़ा होए, आवा दई द्या। एक कबाड़ी वाले। अरे मैडम, पुरान माल ओल है? कौन माल? अरे कबाड़। अरे जीजा तू? कवन जीजा? तू जीजा तो हा, और किस कबाड़ी वाड़ी बना है? पागल ये है का? हम ननकू कबाड़ी वाले, तोहार जीजा कहाँ से होइ गए हम? तोहार शकल लेकिन हमरा जीजा के जैसे मिलता है। बस शकल मिलता है और कुछ ना मिलता है? तोहार कहे का मतलब है? अरे हमार कहे का मतलब यह है, यह शकल सूरत देखत यह। I am Nanku कबाड़ी, सन ऑफ घेर्राऊ, ठीक है ना? कबाड़ होत लाइके दे हमका। अच्छा रुका, हम आवत ही। दीदी, पहले इनका शकल देखा। ई कौन तू भेष बनाइ ले बाट्या? अरे ओ मैडम जी, का भाई भेष बतावत या तू हमका? कवन मैडम? हम तोहार मेहरारू अही। तोहार दिमाग खराब है का? तू हमार मेहरारू ना, हम ननकू कबाड़ी वाले ही। हमार मेहरारू कब्बे भाग गए? ए बिट्टी, इनके केहू कुछ खवा उवा दे, पगला उगला गए का, जौन ऐसे बोलत हैं? पता ना दीदी। अबे तू अच्छा खासा रहे नहीं, कहाँ से तू इतना कबड़वा ही बटोर लिया तुरंत है? तोहार दिमाग उमाग खराब है सब जनी का? ये जीजा कहत या, तू हमका अपन मेहरारू कहत या, मनसेधू कहत या। वो भगरे कौन उ हुलिया बनाया है तू? तू कहाँ टपक पड़े भैया? के है तू सब जा यार, तू सब हमका पगलवाया है भाई। कबाड़ होए दे नहीं, हम जाए दूसर दुआर देखी। भगरे ना बहन का है? ओ नहीं एहन भैया, पता ना कैसे इनके दिमाग उमाग खराब होइ गया का? दिमाग तोहार खराब है मैडम जी, ठीक है कि नहीं? हमका तू सब जनी झल्लवावत या, कबाड़ देखो दे ना हम जाई। भाई ने भाई हमारे। पागल ओगल है का? भांग उंग खाया है का यार? अरे भैया, हम ननकू कबाड़ी वाले। एक काम करो, पैंट उतारा। पागल है का बे? पैंट काहे उतारी? अरे पैंट उतरबे। नहीं यार, पैंट काहे उतारी, हम बतावा। अगर हमार भाई न होबे ना, तोरे हियाँ जांघी तिल ना होए, समझे? हमरे भगरे के तिल रहा है। तोहार दिमाग उमाग खराब है का एकदम? ना, पैंट उतारा ना, पता लाग गया। अरे हटा यार, तू सब यार हटा, हम ये जाते ही। ए भौजी, हमको लगा भाग रहे हैं, कबाड़ी वाला काम करे लागे। ओ नहीं एन भैया, इनका पकड़ के इठाई बांध दे, तनी डॉक्टर वॉक्टर बुलाओ, सही कइ दे, ना त का होए फिर। हम कबाड़ी ननकू। ए, तो एक काम करो, पैंट उतारा भाई। अरे हटा यार, तू सब यार कुछ देख ना। हमार टिनुआ दे भाई, यहाँ पैंट निपोर, टिनुआ दे हमार तू। कान कब से मेहरारू मन से तू भाई बनाए यार, तू सब भाई। भौजी। का भैया? ऐसे भाई कराना है? लागत तो नहीं खाना है, लेकिन पता नहीं। ये तो हो सकत हो कि यार ना होए ना, काहे से एक शकल सात आदमी होत हैं। बतिया तू सही कहत ह, लेकिन मान लो नहीं हुए तो? अच्छा, भैकरा कहाँ गा है? वो तो गाड़ी लइ गए बाजार। गाड़ी लइ गए हैं तो साइकिल से कबाड़ मार ले हेरत है, पता ना। का बा, बड़ा ध्यान से देखत हा तू सब यार। इहे देखत ही भैकरा शायद बहुत मेहनत करत है। अबे कौन मेहनत हम करता है यार, तू सब बड़ा ध्यान से लगता है यार, का बतिया बतउबे हमका? ई बताओ तू कहाँ रहा है? ए, हम तो अपने पारा मोड़ पे रहे हैं। भौजी, हमका लगता है डबल मेहरारू रखे हैं। अबे तोहार दिमाग खराब है का, हैं? भाई एक हाथ मारब ना, सही जगह फालतू बोलबे तो। भौजी, जे हमका लगत कबाड़ी से कमा पूरा करता है, यहीं आवत हैं तोरो हाल चाल ले लेते हैं ऐसे। का बतिया तू सब का बा करता, कहत है ई? तू ई बतावा, कबाड़ बिन के बेचत रहा है ना, मतलब खरीदत रहा है ना? पागल ही है का तू? तू ना रहे? हम कबाड़ी काम करब? अरे अबे यार, हम कुछ देर पहिले साइकिल लइके कबाड़ ले ढेर के, तू ही रहा, बोला ना ढेर के। अरे तब भाई एक हाथ कुछ खाए पे है नशेली का कोनो चीज? अरे देखा यार, का मऊ खाए, इनहू खाए हैं, इनहू से पूछ ले। हाँ जीजा, तू ही रहा है। एकदम तोरे शकल रहा, तू ना रहा? हम ना रहे, कौन का? ए, हम तो गवाह है। इहे हम गवाह है, तोहरिन खान एकदम रहन है, ऐसे मतलब बोली भाषा ऐसे एकदम ओके रही ही। ए, आओ चला देखी, हिम होए के जान। हे वो वह जात बा। ए कबाड़ी वाले रुक। ए भैया बचाइ ला हो। ए, रुक बे। ए, ए, छीने आवत हमार कबाड़। बिट्टी हमार, ला बोड़ा खाइ ला, ला। अरे माँ बेटी, माँ बाबू, माँ सोना, मेरे बेटी गलवा कितना मुलायम है। अपने बेटी का चिज्जी खरीद देब, लिया चलब दुकान घुमाओ का बेटी? माँ बेटी। तो बिट्टी यहाँ बना एक। अरे बेटी न खिलाओ थे, माँ बेटी हो तू, नेको बेटी हो। हटावा। का होता है बेटी? हैं? बिट्टी खिलावत है। बिट्टी खिलावत है, हैं? ई बिट्टी गाला कि हमरे सढ़ुआनी गाला, हैं? बिट्टी गाले हवा। बिट्टी के पकड़े रहे गाल। हाँ, हम तो देखत ही ना है। सुनरिया है, बिट्टी खिलावत है। अरे तो हम कहा जब खिला ली नहीं का भाई? अरे तो यार, कहे बिना तू खिलाऊ भाई, हैं? काहे के ना खिलाऊ? हमारे सढ़ुआइन हम ना खिलाई, मजा तू ले आए। मेहरारू खिलावत है। फालतू ना बोले, हम बता देते ही। आए गाल उजारता है, कतो तकलीफ ना भा? ना। तू काहे पकड़ता भाई? तू काहे छुअत है? भौजी से बताई देब हम। का बता देबे तोर भौजी, का उखाड़ लेई है? आया बात करता है। ये खुदे ऐसे होई है, मशरूम में इसका ओकर गाल का होती है, बिट्टी करता है। बिट्टी गाल ना उचारे का। भाई, ये ना मारा गया ही वहीं। माँ भैया, माँ बाबू, माँ सोना, माँ बिट्टी आई है। हमार बाबू, माँ बिट्टी, वानी मोना, वानी खोना। हाँ। बिट्टी। ओहो, ऐसे तो उचार लेब ना, का बाटे होता है यहाँ हियाँ? अरे हियाँ मारे ये बोड़ो तोर सब्जी उब्जी ना धइली। ना। बोड़वा इनके गलवा में फरा है, आय? मतलब बिट्टी के ले यहाँ, बिट्टी के ना खिलावेगा, तू इनका खिलावे बैठा है। बिट्टी ले जात रहे, पता ना कहाँ ये माँ हाथ हेमू भागत रहा है। हाँ, तोरे दिनौरी पकड़त बा कहेस ना, बिट्टी वहरिया तो कया हरिया नजर आवत है। दिनौरी ना कहो, बनौरी चली है। हाँ, तू बोला ना, बता देत ही। अब इनका हम घरे पहुँचवा कर, तोहर नियत खराब होइ जात है। समझा कि नहीं? का हमका मारता है? का बाटे? कुछ ना, तोहार कीड़ा सब झाड़ा बेका दिन हम। कौन कीड़ा झाड़बा? तू कोने कोने लायक या गदेला खेलावे बैठा। ए, का कथी आ रहे ने, ए, पकड़े रहने अपने पूरे बहनी गाल पकड़े रहने। के पकड़े अपने रहे, झूठ बोलत है। मतलब अपना फंसिया तब उनका फंसावत है तू। अब का बताए, विश्वास तो मनबू ना हमारे। अरे तो हम जौन देखब ओका विश्वास मानब कि ओका विश्वास मानब? तू आया हमका बोलावे? भैया इनका ले जाए घरे पहुँचाया आया तो। ठीक है। का करे जाइए? ए, का करे जाइए? और का तोहका भेजब? लिया हम आए तो हम जाब छोड़े की? भौजी के लिए कतो ना जाते, इनके लिए जाबे। देखा, ऐसा है, खाए पिए तंदुरुस्त यहाँ है, चाहे गाड़ी हो, चाहे साइकिल हो, बैलेंस ना बैठे बराबर इनका बैठत। ये इनका बैलेंस बराबर रहे। अरे, तो हम छोड़ देब, समझे? ऐसा लागत है जैसे अपना बहुत पातर हो। चला, तू अपन कपड़ा उपड़ा पैक करा, चला घरे जा। चला।